कब्बो कुछ नीकौ बात कइलीन करौ चिकन के बप्पा। अरे नीक बात बतवाओ तब तो नीक बात बतवाई। आँख काढ़ दिया है। हाँ, काढ़ दिया है। या। ये बात हम कब्बो बतवाते ही नहीं। अरे तू बहुत नीक बात बतवात है। हाँ। यह नीक बात बतवानिया। अरे तुम नीक बात बतवाओ तो नीक बात बतवाई। चलो तब बतवाई। हाँ। नीक बप्पा। हाँ। अरे वाह, छगड़ी में हाँ तो बड़ा कमाई है, बड़ा कमाई। तब जाते हो ना छगड़ी में हाँ कमाओ। ई तो मने खड़ी है, बस जाई कमाई ली। अरे तब तू ही कहा थी 2 रुपए कहूँ दे दे। ई तो कवन में कमाई, मने कहा कि जे आए पाले है क्या कि खड़ी है, बस हम जाई कमाई। तब कमाई यह मेर होत है, उ बच्चा दियई, उ बाढ़ी पौरी वहाँ का बेचा बाचा जाई, तब उ कमाई बोले कि ऐसे टहरत है, तो उन्हें कह दियो कि बड़ा कमाई है। तब तुहिन तो बतावत हो, तो कहे बातें में बतंगड़ जोरत हो। तब ऐसे जब होई, तब कमाई होई, नहीं वैसे ना देई। अरे। बिना बच्चा वच्चा दिया वैसे कमाई हो जाई। चिकन के बप्पा। हाँ, का हो? ई फेफड़वा यक्कई होत है का मनो? अरे, तू तो जौन बात पूछ लेत ही कि जौन है तो यक्कई और दुई के, तुमसे का मतलब? अरे पूछा मने तब जानी ना। पूछो तो यक नहीं कहूँ, दुई चार 10 छौरे होत है। अरे, तब घुरिक घुरिक बोलत हो वैसे, तब सही से नहीं बताए पावत हो। अरे, यहाँ कहीं देखो। अरे लल्लनवा के रे तो खाली बस एक काम है। जहाँ होई तहाँ पे, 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 यहाँ करी है और कुछ नहीं। चिकनी के बप्पा। हाँ। अरे जौन है, सब जौन है, पेड़ पालो तक छिनगावत हो, घास फूस काटत हो। तो मुछियो आपन तई महीन कराई लियो। अब तू डोल जा उठे इससे। अरे, तन नाव लियो जैसे तनिको। नाव लियो, ऊंचे ऊंचे नाव ना लियो, बता दे ना, हंसिया बहुत वो राख्या। अरे, तो राख्या हो तो घास फूस काटो, वसे थोड़े मोच कटी, नाव के चले जाओ। अरे, तब का तो हम मार देवो। अरे, नाव के तो चले जाओ, यह का महीन कराया। भैया, वह ना जइहैं कहूँ महीन वहीन करावे। अब तू रोक दिया खो यह का वीडियो। और चली हम कुछ काम धंधा करी, बेदी वेदी बनत है, बराती आवे वाली है।